हाँ, ये बताइए। जी। मेला घूमने गए थे? जी साहेब। मेला में क्या क्या देखे? माल। एक जने पियत रहे। साहब नमस्ते। नमस्ते। साहब, हमार रिपोर्ट लिख लिया। किस चीज की रिपोर्ट? साहब, हम दुइ भाई रहे हैं। हाँ। मानी बड़ा हम रहे हैं और हमसे जौन छोट रहन, उ छोट रहन है। हम दुइ जने जौन आटे प्रतापगढ़ के मेला देख के लौटे रहे साहब। जौन बड़ा भाई रहन यानी हम, हाँ, गाड़ी चलावत रहे, जौन हमसे छोट रहन उ पीछे बैठा रहन है। अच्छा। तो साहब, रास्ता में आवत आवत ना तो गाड़ी रुकवा लिहिस। तो हम ओसे पूछे, "का भा?" जौन हमसे छोट रहन, कहिस कि जौन आटे, "5 मिनट रुका।" साहब, हम लखत लखत ना 10 मिनट होइ गया। हम सोचे जौन उ पेशाब करत होए। फिर साहब, ऐसे लखत लखत जौन आधा घंटा होइ गया, जब उ ना आया तो हम गए ही आगे। फिर देखे, पेशाब तो करे रहन, उ जमीन गीली रही। फिर हम सोचे, का पता लैट्रिन लाग गए होए, लैट्रिन करे चला गए होए। तो जानता साहब, गए तो लैट्रिनो रही, पर उ 3-4 दिन पहिले के रही ही। सीधा सीधा नहीं बता सकता है, हैं? का घटना भया, ओका बताओ। साहब, जौन आटे हम दुइ भाई मेला घूम के लौटे रहे हैं, रास्ता में हमार भाई हेरा गया। अब हाँ, तो ऐसे सीधा बोला ना। हम कहे साहब, पूरा सबूत देते चली, आपका जना हेरे में कष्ट ना हो। जब हमें ढूंढने में कष्ट ही होगा, तो रिपोर्ट क्यों लिखाने चले आए हो? अरे साहब, हेर लावा, जौन हमसे छोटा हमार भाई आटे। चलो ठीक है, एड्रेस बताओ। साहेब, भैरवपुर पुराना बस अड्डा होते हुए घंटाघर की आवत रहे हम सब। अरे पगला यार, मैं पूछ रहा हूँ तुम्हारे घर का एड्रेस। हाँ, हाँ, हाँ साहब, कंपनी गार्डन के बगली बा हमार घर। कंपनी गार्डन के बगल में। हाँ। तुम्हारा नाम? सर, हमारा नाम है छंगू वर्मा। छंगू। तुम्हारे भाई का नाम जो गायब हुआ है? साहब, बकलोल। सर, भोला नाम बा, भोला। सब ओका बकलोल, बकलोल कहत है। भोला। चलो ठीक है, जब मिलेगा तो मैं आपको खबर करूंगा और अपना मोबाइल नंबर भी लिखाइए मुझे। ठीक है साहब, लिखाएं। 99 21 13 14। अरे साहब, नंबर है यार। चलो ठीक है, जब तुम्हारा भाई मिलेगा तो इसी नंबर पर कॉल करेंगे, ठीक है? हाँ साहब, एक बात और। अब क्या? जैसे वो आपका मिल जाए ना, हाँ। तो आप ओसे कुछ पूछियो छिए ना, ओका बोलवाइए ना। अच्छा। हाँ साहब, सीधे हमरे लगे फोन करिए, हम आके ओका ले आइ जाब। चलो ठीक है। ठीक है साहब। ठीक है, जाओ। हेर देंगे हमार भाई। अरे जाओ यार, चले आते हो पता नहीं कहाँ कहाँ से। भैया हो, भैया, कहाँ गया तू? ए भैया, भैया। इधर आओ। साहब, हम कुछ ना कहे। इधर आओ, बोल रहे हैं ना, इधर आओ। तुम्हारा नाम भोला? ओ, बैठो, गाड़ी पे बैठो। साहब, हम कुछ ना कहे साहब। अरे बैठ गाड़ी पे, बोल रहा हूँ ना, नहीं तो उतरूँ अभी। साहब, छोड़ दे, हम कुछ ना कहे। बैठ। साहब, हम कुछ ना कहे साहब, छोड़ दे। शांति से बैठे रहो। शांति ना है यहाँ। अरे पागल हो क्या यार तुम लोग? साहब। अबे शांत से बैठो यार। साहेब, जाए दे। शांत रहो यार। हेलो, हाँ छंगू, अरे वो बोल रहे हैं तुम्हारा भाई मिल गया है। हाँ ठीक है, आइए थाने पे आइए जल्दी। भैया है इनका? हाँ हाँ, वही छंगू। अच्छा, हाँ, हमारे भैया के नाम है। अच्छा, ये बताइए। जी। मेला घूमने गए थे? जी साहेब। मेला में क्या क्या देखे? माल। एक जने पियत रहे। तुम पागल हो का यार तुम? का भा? अरे ऐसे बोलो यार, गांजा पी रहे थे। साहेब, ओसे फंसे के डर रहत ना। क्यों फंसने का डर है भाई? साहेब, फंसाए देबा, कहबा नाम लीन रहा तो का करब? अरे यार, पीने वाले को नहीं फंसाया जाता, बेचने वाले को फंसाया जाता है। अच्छा। हाँ। तो साहब, हम पी सकी थे? यार, तुम क्यों पियोगे यार? तो फंसब ना, ना? यार, एकदम बकलोला हो का यार? जैसे दोनों भाई का नाम है, वैसे काम है यार। दोनों का दोनों वैसे घुमाए फिराए के बात कर रहे हो। ना साहब, हम खुदे घूमे गए रहे। ओ यार, तुम घूमने गए थे तो हम क्या करें भाई? आप ड्यूटी? हाँ, तो ड्यूटी कर रहे हैं ना। तो हमसे पूछत काहे हैं आप? ए, मर्दवा बेकार हो यार तुम। बेकार ना ही साहब, बेकार तो ई जमाना है। जमाना, जमाना है बेकार, भाई बोले मारेंगे भी इतना ना। साहब नमस्ते। नमस्ते। ए भैया, ये चुप! साहब, ये नहीं हमारे भाई हैं, जोन हमसे छोट है, हम इनसे बड़ा है। हाँ, तुम इनसे बड़े हो। हाँ साहब। तो ये बकलोल है का एकदम? साहब, इनका बोलावे वाला नाम आटा है और असली नाम भोला आटा है। अरे हाँ साहब। हाँ साहब, शांत रहो यार। ये यार ऐसा घुमा फिरा के बात कर रहा है यार, पागल बना देगा। अरे साहब, हम आपसे मना कह रहे हैं ना। ऊ खेसारी लाल गाने आप पागल बनेबे का रे पतरकी, ऊ वाला। गाना गाने के लिए बुलाए हैं? अरे साहब, जाए दे, अबे गदेला है, हमसे छोटा है ना, हम इनसे बड़ा ही, बड़ा भाई। हाँ तो हाँ, इधर आओ, इधर आओ। हाँ साहब। बड़ा भाई हो। हाँ साहब। इधर आओ। साहब। इनको शांति से यहाँ के लेके निकलो। साहब, फिर शांति कहा था, शांति नहीं यहाँ हमारे गांव में। अरे पागल, हमारा कहने के मतलब है चुपचाप निकलो। चुपचाप? हाँ। साहब, कैसे होत हैं? एक काम करें, अभी रुको, डंडा लाते हैं तब बताते हैं, ठीक है? साहब, अब जो डंडा लइहें फिर चुपचाप कहाँ रहा, फिर मारिहें तो रोब ना। यार, तुम लोग एकदम पागल हो यार, यहाँ से जाओ भैया। साहब, पागल नहीं है हम, मतलब, हाँ, ये हमारा छोट भाई, हम इनके बड़ा भाई। अरे, ऐसे, ऐसे। अरे साहब, ओ जोन हेरा रहन, मिल गइन का? हाँ भैया, मिल गए, या बाटेन। ये हमारा छोट भाई, हम इनके बड़ा भाई। अरे जानत ही यार, कहाँ चला गए रहन? मेला देख के आवत रहेन, पता ना कहाँ चला गए रहेन। अरे यार, बताए तो ये कहाँ चला गए रहन, मतलब? अबे हम पूछबे ना भाई यार, भैया, कहाँ गए रहे बे? मेलवा देखे। मेला देखा है। अच्छा, मेलो में हेराई रहे? हाँ। ना है। लौटा रहे। लौटत की हेरान रहे। अच्छा, लौटे तब का था मेला में हेरान रहे? कहाँ चला गए रहे बे? पता ना है। पता ना है भाई इनका। हाँ, एकदम पागल है। नहीं यार, पागल, पागल हम ना है, पागल वो दरोगा साहब हैं। काहे? कहत रहेन ना। कहत रहेन है? हाँ। का बात है, पागल है हम? नहीं, पागल बनेबे का रे पतरकी कहत रहे। अरे यार, तू सब जा दिमाग क्यों खराब करा? यार भैया, जानता गुस्सा ना यार, ये हमारा छोट भाई, हम इनके बड़ा भाई। साले तो हमहू के पता है, बार बार उहे बतावत ही है। तो काहे मारते हैं भैया? जो पता है तो काहे मारता है, ना पता रहता तो मारा जाता है। हाँ, तो ये तीन चार दाँय बताई हैं। तो न जाने बतावे के परबे करे। चल भैया, बेकार हैं।